रस्तवै भुलाए गवा, का करा जाए? से पूछे जंगलवा में यार। या एक ठो लड़का है, यहसे पूछी। हे भैया। हाँ भैया। हे भैया, हम लोग ये जंगलों में भुलाए गए हैं, जोगिया जाए के रहा, रास्ता बताई दे। ए भैया, हम नाहीं जानित है, जा हमरे चाचा गांजा फूकत है, अगवा झलिया भैया, वही बताई दे। बैगन। कौने झलिया में भैया बैठे हैं? क्या बा, बड़का झलिया में बैठे हैं, गोहरइहे तो सुनिहे। ठीक है भैया। यही झलिया बताएंगे भैया। भैया, कोई है झलिया मा? कौन है रे? हाँ भैया। भैया, जोगिया जाए के रहा, तनी रास्ता बताई देओ। अच्छा। कहाँ गए हो भैया? जोगिया जाए के रहा भैया। अरे यार, भैया। इधर तो रास्ता ही नहीं है।